लच्चिन बना पप्पा हमार गोड़ पिराए लाग। अरे मोटका, अबहीं तो मजा आवत रहा, अब का भवा? चले रहा, 14 कोसी परिक्रमा करे आए है ना, अब्बे पता चले। अरे दीदी हो, अरे मोरी मैया, गोड़वा बहुत तेज पिरात बा। अरे चले रहा, चले रहा हो सढ़वाइन, तुहूँ का कहरई लागिउ। अबहीं आधा दूरी नाहीं चली तुहूँ। यही उमर में तोहरे सबका ई हाल बा तो का होए बुढ़ौती में। चलो रे मोटकी, काहे इतना स्लो होइ गए रे? रुकती नाहीं, नाहीं मोटकिया, देखा इनका होइ गए यही परिक्रमा। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो अगवा बा। लेकिन वैसे पहले भैया जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, वका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया। 4 बज गए हो का? तब भिनौखा होइ गया हो। यह सही टाइम बा भाई, अबहीं मोटकी चुलबुला क माई जागत ना होइहैं। चल भाई, भाई कल्ले से निकरी जाब। अरे हो देखा भैया, तोहरे सबसे तो बतौबे नाहीं करेन कि हम कहाँ जात हई। अरे भैया, हम जात हई 14 कोसी परिक्रमा करे। अयोध्या में 14 कोसी परिक्रमा तो आए, वहीं जात हई। हाँ भैया, कालिन से हम प्लान बनाए ले रहन। यह देखता भैया, अपन कपड़ा लत्ता पूरा सब सामान वामान यही बैगिया में पूरा पैक करके रख ले हई। अब चलत हई भैया, ज्यादा लेट न करब, नहीं मोटकी उटकी जाग जइहैं तो गड़बड़ हो जाए यार। हाँ भैया, तोहरे सब अगर परिक्रमा करे चलत हो तो बताया भैया कमेंट करके फट से। हाँ, हम वहीं मिलब, चलत हई अयोध्या में। अरे चुलबुला के पप्पा, उठ्या कि नाहीं अबहीं? आ, तेरी के, आइ गे मोटकी पनौती लगावे। अरे चुलबुला के पप्पा, आज तो बहुत जल्दी उठ गया तू तो। तो का करी मोटको, सो जाई फिर से? अरे भिनौखा होइ गा, अब का सोबा? ए चुलबुला के पप्पा, सुना तो हाँ, आज 14 कोसी परिक्रमा है, अपने गाँव बहुत मनई जात है, चला चला अपने सब चला जाए। मोटका, तोहरे बस के ना, ना परिक्रमा करब। चली यहाँ 14 कोसी परिक्रमा करे। हलुआ ना है 14 कोस के परिक्रमा करब मोटका, पैदल ही चले के पड़ा था 14 कोस। नंगे पाँव बिना चप्पल जूता पहिने चले के पड़ा था। हाँ, गोड़ा ओड़ा कटि जाए मोटका। अरे कौनो बात ही नहीं ना, हम चल लेब 14 का, हम 50 कोस चल लेब। अरे तो मोटका जौन खाए खाए हाथी अस मोटान यहाँ ना, 14 कोस चलत चलत पूरा तोहार चर्बी झरी जाए। झुराए खोई जाबू लकड़ी मोटका। 14 कोसी परिक्रमा करे चली है। खेते बारी तक तो जाए ना पौतिन पैदल, और चली यहाँ 14 कोस के परिक्रमा करे मोटका। हमें ज्यादा प्रवचन ना दिया जाने, अब की हम मन बनाए ले है परिक्रमा करे के तो परिक्रमा करे जाब, जाने कि नहीं? चाहे हम दुबराए जाब, चाहे पतराए जाब, लेकिन हम परिक्रमा करे जाब तो परिक्रमा करे जाब। अरे यार, ई तो मोटकी और दिमाग खराब कर दिहिस। हम तो सोचे रहन भाई कल्ले में निकल जाब, अभी मोटकी आइ के दिमाग खराब करे लागी। अब इतनी मोट मेहरारू लेके जाब तो यार देखे वाले सब हँसिहैं, बेइज्जती तो होबे करे यार। अब कहाँ हम एका मोटकी टेका टेका लेके जाब? एका मोटकी के लेके जाब भाई तो हमरे जीव के गति होइ जाए फुरे। अब यार का करी हम? का हरिया खुसुर फुसुर करत हा? कहत है उठा पट्ट से, चला, हम तैयार है, बहिनी तैयार बा। मोटका, हम ना जा परिक्रमा वरिक्रमा करे। तोहरे दोनों बहिन जवासी हुआ, परिक्रमा करासी हुआ तो जा, करा वहीं। हम ना जाबू अब, हमार हिम्मत ही नाहीं ना। तू ना जाबा तो यहीं बैठा रह जाने। तोहरे बस का है ये ना परिक्रमा करे। परिक्रमा करे तन जिगरा चाही। रह दे तू, रह दे जाए का। तू ना जा तब पे भले बा। हाँ, नहीं जात जात वहीं पता लागे राहिन में आधी पोंख मारा। हमरे से तो अब की माने है, हम तो जाब परिक्रमा करे जरूर। हाँ मोटको, जा, जा, जा दोनों बहिन। हाँ ठीक बा, तू ना जाबा तो हम सब जात है। आ तू यहीं बैठ के घर रखावा। ए हो सैया तू बैठा रहा घर में, हाँ हो सैया तू बैठा रहा घर में, की करे हम जाबै परिक्रमा, जाबै परिक्रमा हो जाबै परिक्रमा, ए हो सैया तू बैठा रहा घर में, की करे हम जाबै परिक्रमा, चाहे नंद गरियावै चाहे अम्मा, की करे हम जाबै परिक्रमा, ए हो सैया तू बैठा रहा घर मा, की करे हम जाबै परिक्रमा। जाती ना मोटका, जा, का हमें सुनावत यहाँ? अरे हम तुहे समझावत हई, देखत हा, गाँव भर के मनई सब जात है, लड़का बच्चा बूढ़ सगियन सब जात है। देखा मखेलुआ के मम्मी, गोलुआ ढकेलुआ का लइके हो कन्नी। जात है देखा मखेलुआ के मम्मी, गोलुआ ढकेलुआ का लइके हो कन्नी। आई जाब हमहू हराम के नजर मा, के करे हम जाबै परिक्रमा। ए हो सैया तू बैठा रहा घर मा, के मटकी, तहिका जहाँ जाए के बा जा, भाग हियाँ से। चाहे परिक्रमा जा, चाहे टरकरमा जा, हमार मूड ना खराब करा मोटका, भागिन जाई हियाँ से। अरे बनवारी बेटवा, चला हो जल्दी, अबहीं तक तैयार नाहीं भया। अरे छेदी काका। या यार बनवारी, काल तो बहुत कहत रहा कि हम 1 घंटा पहिले न तैयार होइ जाब, सबेरे निकल चला जाए 4 बजे परिक्रमा पे। अबहीं तक भैया तू तो खटियवा ही ना छोड़े है। अरे छेदी काका, अच्छा, तो अकेले जवैया रहे परिक्रमा करे? अरे चुलबुला के माई, हम तो बस, इतना झूठा मनई तो आज तक हम अपनी जिंदगी में नहीं देखे। अरे दुलहिन, का बाती है हो? काहे बनवारी के इतना हड़कावती है? अरे छेदी काका, इनका जनते ना है भाई, बिना उखे 4 बजे से इनसे कहत है कि चला, चला परिक्रमा, चला, कइ आई परिक्रमा। ये हमरे सबका लइ जाए के मारे का कहत है कि हम परिक्रमा टरिक्रमा ना जाब, जा तोरे सब जाए के होई। ओहो बनवारी बेटवा, राजू अकेले जवैया रहा का? अरे छेदी काका, अब तुहिन बतावा, इतनी मोट मेहरारू हम कहाँ लइके टेकाउब, कैसे परिक्रमा कराउब? छेदी काका जनता है तू, हुआँ कितना भीड़ होत है, महन्नो मनई आवत है दूर दूर से, सब भीड़े भीड़ रहत है हुआँ, हुआँ अकेला ना चल मिले रे, इनका कहाँ मोटका हम टेकाउब। अरे तो हम ई थोड़ो कहत है तुमसे कि हमें घोड़ैया लाद के ले चला। अरे मोटकी समझ रे, 14 कोसी परिक्रमा कौनो मामूली बात ही ना है, हालत खराब होइ जात है। अरे बेटवा, तुहैं कवन दिक्कत बा राजू? अब दुलहिनिया चलवैया बा तो चले दिए, एहू का लइ चला। देखत हवा का, सुखवा अपने मेहररुआ के तो लेके जात बा। अरे तो यार छेदी काका समझा कर, सुखवा मेहररुआ पातर बा, ओका तो आराम से घुमाए सकत है केहू भी। और इनका देखत है मोटकऊ का, अरे यार 10 मेहरारू बराबर तो यहाँ अकेले बा मोटकी। कहत है हमरे मोटाई वोटाई के बारे में कुछ कहा ना उल्टा सीधा। अपना सुकंठी ऐसा है पातर पातर, रुगिया मरी गया, हमार बॉडी देख के जरत है। अरे दुलहिन, तुहरे सब झूठै झगड़ा वगैरह करे लागत है। चला भैया, जल्दी निखरा जाए हो, लेट होत बा बहुत। चला, अच्छा चला, जा मोटको सलोनी को बुला ले, चला जल्दी। हाँ, चला, बहिनी तैयार बा। अरे दुलहिन, कपड़ा लत्ता रख लियो, सरजू जी में नहाई लिया जाए वैसे। अरे राम नाम नदिया सुगम बही जाय, वहमा केहू केहू नहाय। ओ राम नाम नदिया सुगम बही जाय, वहमा केहू केहू नहाय। चुलबुला पप्पा, तू तो झूठे डरवावत रहा। गोड़ पिराए लागे, हई लागे, कहीं ना पाओ, तू जौन जौन बतकही करत रहा। ए, कुछ ना होत बा। एतना मजा आवत बा परिक्रमा करे में, एकदम थकाई नहीं लागत बा। अरे मोटका, अबहीं तो शुरू कहे है यू। अबहीं एक्को परग ना चली का थकबू? अबहीं पूरा 14 कोस बचे बा। चले रहा, अब्बे पता चले मोटका, 14 कोस का होत है। हाँ, चले रहा जीजा, चले रहा। चले रहा भैया, चले रहा, बढ़े रहा। भीड़ तो एकदम यार खचाखच बा। हाँ, बुढ़ऊ तू बचा रहा सारे, नहीं तो हम कचर उठबा। अरे चला, चला भैया, चला बनवारी, तू हमार टेंशन ना लिया। हमार परिक्रमा करे का 80 साल के एक्सपीरियंस बा। सीताराम, सीताराम, सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम, सीताराम, सीताराम। चले रहा भाई, चले रहा, बढ़े रहा। अरे मोरी माई हो, ए चुलबुला पप्पा, हमार गोड़ पिराए लाग। अरे मोटका भाई, तो मजा आवत रहा, अब का भवा? चले रहा, 14 कोसी परिक्रमा करे आए है ना, अब्बे पता चले। अरे दीदी हो, अरे मोरी मैया, गोड़ा बहुत तेज पिरात बा। अरे चले रहा, चले रहा हो सढ़वाइन, तुहूँ का कहाँ रही लागियो? अबहीं आधा दूरी नाहीं चली तुहूँ। यही उमर में तोहरे सबका ई हाल बा तो का होए बुढ़ौती में? चलो रे मोटकी, काहे इतना स्लो होइ गए रे? रुकती ना, नहीं मोटकी, या देखा इनका होइ गए यही परिक्रमा। बहुत तिलियान रही परिक्रमा करे चलब 14 कोसी। चल जल्दी जल्दी मोटकी, नहीं तो मार बेगलात ना वही जाए परबू। अरे मोरी मैया। अरे दुलहिन, सीताराम के जाप करा, सब अब्बे दुख दर्द दूर होइ जाए। सीताराम, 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 बस सीताराम। सीताराम, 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 जय सीताराम। हाँ, चले रहा, राम नाम ले रहा। सीताराम, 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 भज सीताराम। सीताराम, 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 भज सीताराम। ए, चल रे मोटकी, अब काहे रुकी गए? मोटका चले रहा जल्दी जल्दी, देखता सब आगे निकल जाता है। तैं पिछड़ी रहू, अब छोड़ के हमहू भाग जाब आगे। सीताराम, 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 जय सीताराम। चले रहा मोटका, पूरा 14 कोसी परिक्रमा पूरी करा, तब सीताराम तहार सुनिहैं। सीताराम, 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 भज सीताराम। कौन आ सार पिछवा से ढकेलत बा? अरे, का भवा छेदी काका तोहें? अरे यार, ये नहीं सारे लौंडवा लंठाई करत हैं हो। अरे दौरतिया में जात हैं, धक्का मार देत हैं पिछवा से। ए बचा रहा यार छेदी काका, नहीं तो इतना भीड़ बा, जो गिर जाबा ना तो उठी ना पाउबा। अरे सीताराम, सीताराम, सीताराम भज सीताराम। तो हम का करी, तोहार गोड़ मूड़ पिरात बा। हूँ मटकी कहे में आई गई, चली आए परिक्रमा कराए। अरे जीजा, हम ना चल पाउब, अरे मोरी मैया, गोड़वा बहुत तेज पिरात बा। परिक्रमा करे आए बाटी तो चले के परे, पैदल आए। हम तुमका घोड़ैया लाद के ना लई जाब। ए, चले रहा, चले रहा, बढ़े रहा हो। ले रे मोटकी जल्दी जल्दी ते। अब और हमरे अगवा आए पसरी गए बा। पुनः चलती बा हाली हाली ना, हम इनका चले दिए थी बा। मना आगे निकल जाता है दौड़ दौड़। अरे सीताराम, सीताराम, सीताराम जय सीताराम। सीताराम, सीताराम, सीताराम। चालू मटकी रे, चालू, चालू मटकी, अबहीं एक्कौ कोस नाई चले, चालू जलदी। करू मटकी रे, करू, करू मटकी, 14 कोसी परकरमा, करू मटकी। सीताराम, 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 जय सीताराम। अरे बनवारी भैया। का रे सारे सुखवा, ई तै कैसे उल्टा परिक्रमा करत है? अरे भैया, उल्टा नाय करत है, तुहिन का हेरत रहेन हम। अरे का भा मोटका जिज्जी तुहैं? अरे दखिनहा बहिनी, देखती हा, इतनी बड़ी गठरी लादे है, अब हमार हालत खराब होई गई, बहुत गरु बा। ए जिज्जी, तुहूँ इतना लादे लागियो, बड़का उठे ना देती हो लाद ली। मनसेधू हुआ तो इतना नहीं कह सकते। हाँ, सही बतावत हा। अपना तो सुखवा मूड़े वाला दुआई दे है बरिया। खाली एक ठी झोरा लेके चलत हा। ऊपर से हमरे मेहरारू पाठ पढ़ावत हा। खुद ऐसे कहते सारे अपने मेहरारू लेके हियाँ से भागिन जाए सारे। तो सबके साथे नाहीं करे बा परिक्रमा, सारे भाग हियाँ से। अरे काहे भैया? सारे ज्यादा काहे पाहे ना करे, भागिन जाए सारे। सुखी मेहरारू कोनो गलत नाहीं कहत रही। मनसेधू हुआ तो तुहिन का सर सामान सब लेके चले चाही। हाँ, मटका सब भरा हमरे नुबरा लाद दिया, चाहे यहीं दबाए के मरी जाई हम। इतना सामान लावे कौन जरूरत रही? वही मेकअप के सामान झउआ भर लेके आए हा, साड़ी वाड़ी वही में, तुआ पिसान सब लेके आए हैं बांध के मटका। गरू ना रहे का हालुक रहे? अरे सीताराम भाई सीताराम, भज मन प्यारे सीताराम। ले रहा भैया, बढ़े रहा, बढ़े रहा राजू का। ले रहा मटका, चले रहा, तब राम जी सुनिहैं। अरे मोरी मैया, अब हम ना चल पावे लागत बा। अरे मोरी मैया, गठरिया, गठरिया, बहुत तेज पिरात बा, गोड़वा चले ना पावत बा। अरे मोरी मैया, गोड़वा मैया, छाला पड़ गया हमरे। अरे अबहीं का बा मटका, अबहीं तो खाली पाँचै कोस चली हा, अबहीं नौ कोस और चला तब पता चले। 14 कोसी परिक्रमा मामूली समझे रही मटका। ए, चले रहा भैया हो, बढ़े रहा भैया। अरे मोरी मैया, अरे मैया हो। अरे सीताराम, सीताराम, सीताराम भजे सीताराम। सीताराम, सीताराम, सीताराम भजे सीताराम। अरे मोरी मैया। अरे मटकी, हमें ई ना समझ में आवत बा, हमहू इतना बड़ा ले, छेदी का ले आए इतना बड़ा, तोर गठरिया कैसे इतना गरू बा रे? ये एकदम गरू आए गया, हाँ, मटका चल ना पावत हा, का भरे है रे गठरिया में? हाँ हो, हमहू ले ही बड़वार झोरा राजू, कपड़ा लत्ता है, हमें तो कोनो फर्क नाहीं पड़त बा। रे मटकी, गठरिया में का का भरे है रे तैं? का भरे है? कपड़ा लत्ता बा वही में, साड़ी है, दू ठी ब्लाउज है, साया है, और खाए पिए वाला आइटम रखे है, सतुआ पिसान, चिवड़ा दाना, चना है। अरे तो सतुआ फतुआ में कहाँ कितना वजन रहत है, इतना गरुआइ गए है मटकऊ। अरे यही गठरिया में गुड़ो रखे 20-25 भेली। आ तोरी मेहरारू का, 5 कुंटल गुड़े लाद ले है मटका, तो गरुआए ना और का होए? मटकऊ पूरा खाना पीना लइके आए हैं हियाँ, परिक्रमा करे 14 कोसी। अरे छोड़ा भैया बनवारी, चले रहा। सीताराम, सीताराम, सीताराम भज सीताराम। सीताराम, सीताराम, सीताराम जय सीताराम। ले रहा मटका, चले रहा जल्दी जल्दी।